यार, तो बढ़िया फरा है। बड़ा बड़ा बाटे। अचारे लायक आम है, जहाँ जली आएगा है ना। लेकिन एका कैसे तूरा जाए यार, हम तो चढ़ाई नहीं जानी थी। यार, तू चढ़ा जाना थे? यार, चढ़े तो हमहू नहीं जाए, लेकिन तू कुछ हुमास देबो, तो दुइ जने मिलके तूर लीन जे हुमासा तो। अरे हुमासा के तो हुमासा जी, तो कहूँ आए गए तो जेके पड़वा आए। अरे दूर यहाँ उनके घर है यार, ऐसे थोड़ो आ जी हैं। आओ चलो फिर देखो, आओ तुम्हें हुमास की। हुमास जाओ तूर लाओ। लेकिन सुनो। हाँ? तूरे लेकिन फिर ओका हमहू के देव नहीं, अकेला अकेला ले। हाँ यार, हाँ। तुहू के दिया। हाँ, ठीक है। चलो। चलो। पहले। अरे चढ़बा यार। अरे यार, आओ चल। बाबा सरकत हरी। अरे सरकत नहीं, चढ़बा। अब आई है, यहीं सरकउबे करबा। कहाँ आ जाई? हाँ, चलो, चलो। अरे यार, चढ़बा, अरे यार, हाँ यार, ऐसे करबो तब तो फिर भी। तू यार चढ़ो जल्दी, जल्दी। नीचे तो हम चढ़ावत हो। अरे यार, तू चढ़बो तो टूटा जात कि नहीं? वो ऊपर आ, ऐसे पेलत रहे। ऐसे आम मिले? अब हमें का गलती? सही घुमा दो। हाँ, तू सही लेकिन पकड़े रहो। हाँ, हाँ। हाँ, चलो। जोरवा नहीं लगाओ तो का? अरे यार, चलबो तो जोरवा लगाई। हाँ, तो। अरे यार, चलबो। हाँ, चलो। अरे। Oh, no, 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 no. मार डायो यही में। अरे, तू तो मार डायो, यहीं पटक दे हम का। तो तू उठा ले, का करे चला आयो? और तू चढ़े नहीं जानते झूठे। अरे, तू जब सहारा दिए, चलो। इतने ऊंचे छोड़ दिए तो हाँ, आम बड़ा बड़ा है। तो फिर अब्बे आई जाई है, जानता कौनो दिन में अब्बे होबो न तू। और इतना बड़ा बड़ा लालच लागत है देख। अरे जलियान है यार। तो कैसे का पे हुई? तू है हुमास। हमें हुमास हो? हाँ। अरे यार, पता लागे। चलो, आओ देखा जाए। अरे, ये तो बहुत वजन है यार। अरे चलो, हुमास हो चलो। अरे चलो। चलो। अरे यार, रुको। चलो। अरे यार। चल। Oh, no, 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 no. दादा आवत ये आम बस के नहीं है। दादा आवत है, दादा। अरे दादा आवत है। अरे हथवा तो दिए यार। अरे यार, ये तो मैं वो है क्या वो? हाँ, तो घुमा दी। हैं? हाँ, तो नहीं, नहीं, तू कहो, हम नहीं घुमाते। चलो, चलो की दादा। हाँ। दादा, इनका हुमास दिए कहाँ है? हाँ, तगड़ा दादा। हुमास दे दादा। अरे दादा। अरे दादा। अरे यार। Oh, no, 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 no. यह जान लियो भैया, यतनी जोर गर्मी है कि घरे तो एकदम रहाइसिन नहीं हुआ। कूलर पंखा चलाओ, सरवा जानो तो लवर बहावत है। हम तो भैया भाग गएन बगिया का, यही में लगा ले हैं नुअन। खात ही आम बढ़िया मिठात खीरा ऐसी। पेड़ वेड़ कुछ केहू लगौबे नहीं करत। हमहिन नहीं लगाई, खाली कहते ही। एसी कूलर मनई ज्यादा लगावत है, पेड़ लगौते नहीं ना। 50-60 हजार के मनई एसी लगवाए लियत है, 2-2.5 हजार बिल दे दे, लेकिन कि पेड़ ना लगाई। हियाँ लगाइन कहाँ दिए, सारे के दुआरे लगाओ तो पटीदारे के इहें कब्जा करता हो, तो करबे का करे। अब प्रधान हरे यहाँ, प्रधान हरे के चाही पेड़ वेड़ लगवावे, लेकिन वह झूठे नरेगा में यार वार माटी करावत ही, इसे सही पेड़वे लगवावे। गर्मी के मारा इहे जान लिए एकदम लागत है सूर्य भगवान जीव लइके छोड़ी हैं।